हमरे जौन है ना, बहुत बड़ा बड़ा पुलिस और वकीले से संपर्क बाटे। अरे, हर हर दिखाते ही वैसे तू देश में आई। अब हाँ, ज्यादा नहीं बोला, बता दी थी, बोलाऊ बगर ना, जितना देह चमड़ी बना। आवा रानी, आवा, आवा, आवा रानी, आवा, आवा रानी, आवा, आवा। अकेला ही बरधवन की नहीं भगावत है, ना कि लियाए चली। हाँ, ठीक है, मुँह ना खोला तू। हाँ, का हुआ है? अरे मोरे राम रे, बप्पा रे बप्पा, एकदम जैसे जाल आसमान से ना परी उतरी सोझे चले अब नीचे जमीन पे। हाँ, अच्छा लिया के तो चलता है घरे ना, अगर केहू कुछ कहे फिर ठीक ना खाए का जाने बहुत निक लागत हो, बहुत निक लागत हो, लेकिन तोहार ये ना पेटवा थोड़ा बड़ा बा, थोड़ा मोट हो बस। आवा, आवा, आवा रानी, जानता हूँ तोका केहू ना कुछ ना बोले तोका, हम जौन जौन तोका समझाउब सिर्फ ना तू उहे उहे बोलू बस, हाँ? का करे के पड़े? देखा, जब हमरे घरे चलू ना, हमरे बाबू है ना, बहुत गुस्सा है ना, वो हमका जब देखत है ना, गुस्सा लागत है ना, तो चलू हमरे सबसे पहले बाबू के ना ऐसे गोड़े ऐसे गिर जाऊ, उनकर गोड़ धइलू, ठीक बा? अच्छा। ओकरे बाद ना जवन जवन ना काम सामराई, चूल्हा चौका बर्तन जानता हूँ, खाना साना बनवाऊ, दुआर सुआर बहारे के ना, तुरंत जानता हूँ, बिना कहे करे लागू। और ना राती में ना 4 बजे जानता हूँ, 4 बजे ना उठ जाऊ बिना कहे, उठ के ना कुल काम साम खाना साना बनावे शुरू कर दू। जब खाना पानी बाबू के टाइम टाइम से देहे रहबू, टाइम टाइम से ना, बाबू एकदम पेल के ना एकदम परा रही, बाबू गुस्सावे नहीं करही। हम नई नई है, तू हम्मे लिया चलबा खाना और झाड़ू मरवाउबे? नई नई मेहरारू कुछ काम नाहीं करती। अरे कुछ जनतू है ये ना, हमरे दुई मेहरारू बा, एक ही जानतू करिए बतवे तोका लिया चलत ही। और जानतू बाबू ओके ज्यादा मानत है और कुल काम साम करत है, तोका ना ओसी ज्यादा काम करे के बा। जब तू ओसी ज्यादा काम करबू तब बाबू तोसे खुश होई। ठीक है। हाँ, और सुन ले बात, क्लियर बा ना? हाँ। हाँ, और हम तोहरे बिना रह नहीं पाउब, हमार दिल जो ना तोसे लग गए बा, ठीक है? चला, ठीक बा। और जौन करिए मेहरारू नहीं ना, ओका हम छोड़वाइए ही। चला, ठीक बाटे, चला। हाँ, लियाई के। आवा रानी, आवा, आवा रानी, आवा, आवा रानी, आवा रानी, आवा, आवा रानी, आवा। जिए निके रहा, जिए निके रहा। करे ई का हुआ है? अरे, देखत ना यार राजू, तोरे अखिए मोतियाबिंद है का? अरे, के है बताऊ बे? के है? मेहरारू तो है। तो मेहरारू हन, केकर मेहरारू है नहीं? अरे, मतलब, ई का हुआ यार? मेहरारू, हमार मेहरारू है। अरे, घोड़ा सास ससुर एकदम पगला के बाटा है। तोहार तो बियाह भवा बाटा रे। हाँ बाबू, हम पागल हो गए जानता एकरे प्यार में। अरे पगलेटवा, उ कहाँ जाए रे? इनका उठा लाए। हे, हे माई। रुक जा, रुक जा, रुक जा। उ जानते हैं, कतहूँ जाए, ऑफर परे, चाहे जौन करे, उ हमका ना निकला, ठीक बा? उ करिए बा। और जौन हमार रानी है ना, एकदम जान ला, परी है ना, एकदम परी है, परी। हम कहा थे, तोहूँ एकदम पगला गई बाटू हा, एकरे एक मेहरारू बाटे, काहे शादी कइल हो तू? तो भल भे मेहरारू बा, हम्मे ये पसंद रहे, हम कइल है बस। देखा बाबू, हम इनसे प्यार करी थे, ए हमसे प्यार करती न, ई नाते हमारे इनका दुनिया के ना शादी होई गई, शादी। अरे पगलेटाऊ ससुर, तोहार एकदम बुद्धि भ्रष्ट भई बाटे है। हाँ बाबू, हमार बुद्धि उद्धि कुल भ्रष्ट होई बा। हम जानते हैं जियब मरब कुल अपने रानी साथे। रानी, रानी, थोड़ा मुँह दिखाओ बाबू के, दिखाओ मुँह। दिखाई दे मुँह? हाँ, दिखाओ मुँह। ला देखा बुढ़ऊ। करे एकर दाँत तो सही नाई ने, मुँह देखे तो कैसे बेढंग बाटे ही, तो ऐसे कैसे शादी कर ऐसी हैं? पहले बाबू बात सुना, बाबू बात सुना, पहले बैठे, बैठे, आराम से बैठे। रानी बैठ जाए, रानी बैठे, तू बैठ जाए। देखा बाबू, देखा था का, एकदम जाल स्वर्ग से जानता सीधा ही परी उतर के आइबे और हमरे लिए आइबे। अब बात सुना, देखा कितना गोर निक बा, और जौन एकई बा, ओका तू बुढ़ऊ, तू गरा देखे, मारा फंसाए दे एक करिए कोथर, ठीक बा? अरे तो पागल, उ संस्कारी बाटे, घरे काम काज कर लेत है सारा काम। हाँ, तो जब बियाह होत रहा, हमका देखे जाए दे होता, तो हम अच्छा से देख करे होत, तो आज ही नौबत ना आवत। देखा बाबू, कुल छोड़ा जानते हैं। हाँ। जौन हमार रानी नहीं है ने, अब रानी जौन है हमरे रूम में रही, जौन कहीं हमार मेहरारू करिए, हाँ। ओका हमरे रूम से निकाल के भगावा। ससुर एकदम पागल भा का तू, हाँ? हाँ, हम पागल हो चुका है। हे बाबू। हाँ? हाउ के हन हाथे साथ बैठे न, तू गरुआ घोड़ा ना फाट जाए। अरे पगलेटाऊ ससुर, इनका देख चोनिया रहू के, हाँ। शादी कई लाई है उनका। ओरी मोरी माई। ए, ए, चुप। हमार मेहरारू को कुछ बोले जिन, ठीक बा? ए, रूम में मटाई जाही तोहरे, तू का कर शादी की है इनसे? हाँ, तो चाहे जहाँ रूम में मगर ना टा, रूम तोड़वा के बड़ा बनवाऊ। ये भगवान। चला ससुर, चला तू तो कहाँ चली? आवा ही, आवा तू पहले। चला देखी थे। हाँ, आवा। आवा ससुर, आवा। पतोहू कहाँ बाटू? पतोहू आवा बहरे जल्दी। हाँ, का हुआ है बाबू? अहीं के है? अरे के है, पगलेटाऊ ससुर देखते हो ना है, बियाह के लाई है इनका। अरे दहिजरुक नाई तोहर मति मारी बाटे, एक हाथी उठा लिया, हमसे एक हाथ ना रे का? हमार मति मारी जानते तू करिया हो, इन्हें तो अपने रानी से हम बियाह करे, हमार रानी जानते हो एकदम स्वर्ग परी है, हमरे लिए आसमान से आई है। इनकर अंदर का देखा तू, दांत बड़ा बाटे, मोट भैंसे सही है। ए, ए, बोल जिन, ठीक बा, हमरे रानी कुछ जिन बोल, तई करिया एकदम कोथर है, तई एकदम छोटे भांटी भरे कही, तई हमका नानी के लगती। ए, चुप, हमरे भौजी चुप, ए, चुप। हमार रानी जौन है, बढ़िया है, अच्छी है, गोर है और बड़ी है, लंबी झम्बी है। पहले बियाह कैले होता। पहले देख, तै हमका शादी के पहले ना पसंद रही और शादी के बादो ना पसंद रही। बाबू जौन है ना, जबरदस्ती बियाह करा रहे हैं। देख ले बाबू। अरे हे कोढ़ीवा ससुर, एकदम दलिद्दर बहि गया है। तोहरे समझ ना आवत बाटे, मेहरारू कहाँ रहे, कैसे रहे ये? वो मेहरारू चाहे जहाँ रहे, ओफर पे रहे, कतौ जाए, बाहर बिलाए, एसे हमसे नाहीं मतलब बा, हमका सिर्फ और सिर्फ अपने रानी से मतलब बा। हमार सहूर देख के बाबू बियाह केन, ठीक है? हाँ, तो बाबू बियाह केन, बाबू अपन तोका खियावे पहिरावे, बाबू जाने। देख ले बाबू। हाँ, हाँ, तहूँ सुन ले, तहूँ सुन ले ससुर। हाँ। तहूँ बाहर बिला चाहे जवन कर, तोका हम अपने घर से ना बेदखल करत ही है। अरे, ऐसे कैसे बेदखल करबा? कैसे करबा? तोका हमरे घरे ना रहे के, ना रहे के बाटे। ए बुढ़ऊ, ए, ए, चुप। का ससुरो, का हुआ है यार? हम तोहार एक ना सुने, बताई बात सफा। हमका घर दुआर, जमीन, गोरू, भैंस, बरधा जितना बा, हमका पूरा कुल में हिस्सा चाहिए, ठीक बा? कुछ ना मिले। कुछ हिस्सा ना मिले, कुछ हिस्सा ना मिले। इन्हीं खिए जाला, इनके नैहरे जाए के ले, जौन कहीं ए बुढ़ऊ, सही से बोला, नैहरे ठीक जा। चुप रह, चुप रह, हम बात करते हैं ना। देखा बाबू, देखा तू बाबू आ, तो इन्हें ते हम ज्यादा कुछ बोलबे ना, हमका हमार बाँट दे दे, हम अपने रानी के लिए रहब। ये का खेद दे घर से, कहा तई? पहले बात सुन, तई जौन हमार रूम ना, जौन तई रहत ही, ओका खाली कर दी, ओमन हमार रानी रही। ना खाली करब, बताई। ए, ना खाली करबू, हमार रूम आयो। ए, ए, ससुर, तू बनवाया है? हाँ, हाँ, हमार है, हमरे बाप का हमार हिस्सा बा। बाप तो है, बाप ससुर हम ही है। हाँ, तो बाप और हमार हिस्सा दा। तो तोहार हिस्सा नहीं मिले, ससुर नहीं खींचा के ला। पहले बात सुना, देखा बाबू, देखा बाबू, देखा तू, देखा अकेल बेटवा हम तोहार रही, भैया तू मरबा जीबा तेरही हो रही, तोहार के करे, हम तो करब। अरे ससुर, तू एस बहि गया, एक मेहर बाटे, हुक देखबा कि ना देखबा? देखा बाबू, हमका ना निक लागत, हम तोका पहले बता रहे बाबू, हमका ना अच्छी बा, लेकिन तू ना अपने हिसाब से कह दिया, अरे भैया, ती अब जानते हैं, ये काम बिल्कुल ना रखब, हमार रानी इन्हीं रही। चला ससुर, चला, तोहका बतावत है। हाँ, आवा। चला। आवा ससुर, आवा, आवा, आवा। अरे घोड़ा के सार, हम बुढ़ाई के बाटी, देखा हम तोसे ज्यादा कबोधन ना कर पाब, जाने कि नहीं? रानी, तू का नीचे बैठ, तू आवा मेरे बगल बैठे, आवा। नहीं, हम बैठे ना, नहीं ठीक है। अरे हे ससुर, एकदम, एकदम लाज शरम घोर पी ले गया है। देखा बाबू, तू सब जानते हैं, बाप, महतारी, हमार मेहरारू जौन पुरनकी बा, ये सब तू सब बहिन हो ना, हमरे लिए कुछ ना हो। हमरे लिए जौन है ना, सिर्फ हमार मेहरारू है, ये हमरे लिए सब कुछ है। हमार रानी, हमार जाला दुनिया, हमार पूरी जिंदगी यही है। हैया काटो, आप तोहर मेहरारू नहीं लेके आई यहाँ, तू सबको भुला जाता है, हाँ? देख, तै जिन बोलते हमका पहले ना अच्छी लागत रही और आज हमका ना अच्छी लगती बस। और हमार देख अगर मोर सन के, अब हम मारे पीटे लगे। भैया, ई सुना, तू हमारे बचपन में पूरा चीज छोड़ छोड़ खाए ले जाता है, कुरकुरे, टाफी, चिप्स, पैसे से कुल ले लेता रहा। आज हमार लावा दे दे। हम कुछ ना दे, भग, हट, भग। हे, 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 घोड़ा सास ससुर एकदम बहि के बाटे दलिद्दर कतहु के। हम देखा बाबू, हम बिल्कुल तोहार ना सुनब। और जानते अगर हमार मूड सनके, अगर हमार दिमाग पागल बने, तो हम तोका भुला जा, तू हमार बाप है। भुला जाबा। रुका, रुका, रुका। पतोहू रुका। तू चुप रहा, चुप रहा, हम बात करत हई ने, हम बात ने। कहे ना, केहू कुछ कहे ना, घरे लिया के चलता, कहाँ केहू कुछ ना कहे, चला चुप मार के, खोपड़ी खराब हो जात तू हमार। मोट के भैंस देखे में ओके मार नहीं पावत हूँ। ए, ए, मरही, ए, अब मार ए, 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 तैने, हाँ। तै इनका लेके चाहे मन हो तहाँ जा, हम अपन ले जौन पतोह बाटे है, हम ऐसे बियाह करके अपने घरे रहब लेके। अरे ऐसे मन का जला, हम आवारा ही का, हम लवारिस है का एकदम? हाँ, लवारिस सा ससुर, तैसे, तो पूछा है। तैसे, ऐसे कहाँ चला जा भाई, कहाँ मन का है हमार? जहाँ मन हो ससुर जा, भीख मांगा, भीख मंगा बन जा तू। कुछ ना, सरकारी नियम है, हमारे मन हिस्सा बा, हम घर दुआर, खेत बारी, कुल चीज लेब, हमका राशन पानी कुल दे। कुछ ना मिले। ए, बाबू सही कहा तू पतोहू चुप रहा। देखा, हम तोसे बियाह कर लेबे, हाँ। तो हमारे साथे रह, ये ससुर जहाँ मन हो तहाँ ओफर पर आएंगे। हाँ, जा, जा, भीख जा ससुर, भीख मांगा, जा। तो तू इनसे बियाह करबे? हाँ। तू बुढ़ऊ बियाह इनसे करे, चाहे इनका रखे, हमका तोरे पर पहले शक रहा। काव शक रहा है, काव शक रहा है रे, बताओ बे। काव शक रहा, बताओ तो। तोहार दुनिया चक्कर चलत रहा। चक्कर उक्कर कुछ ना चलता ससुर, मान लो जब तू उनसे बियाह कर लेबे तो एक अकेला रखे, हाँ? एक हमारी जिम्मेदार रही है। हाँ। तू तो देखा दी हाँ, तो लखा लखवावा दुनू जने, हम ना जानित, हम अपने रानी के लिया के रहब, हमार तो चला बांटा, हम बस, हम कुछ ना जानित। मानबा ना तू? हम बिल्कुल ना मानब। हाँ, चला ठीक बा, देखा। हाँ। हाँ, हाँ, सुन ला, सुन ला, सुन, सही बतावा। देखा, हमार जौन बाटा, एक हिस्सा हमार लागे, एक हिस्सा हमरे पतोहू के लागे, हाँ। और एक हिस्सा हमरे बिटिया के लागे। हाँ। चौथाइया हिस्सा जौन पड़े, वही मेहर भतार लेके रहा। अरे, तो हम चूतिया, हम पागल हई? अरे, बाप पगला ना है, एक्कौ हिस्सा ना पहले बात सुना, बात सुन ला। हाँ, हाँ, बताओ। एक हिस्सा हमार रहे, हाँ। एक हिस्सा हमरे मेहरारू के, हाँ। और एक जौन हमार लड़के होए ओकर। नाही। हाँ। अरे, चौथाई हिस्सा तहार रहे, चौथा हिस्सा तहार रहे। हम कुछ ना जाने, पागल नहीं भाई, हम वकील लिया के, अब ठीक बा? वकील ला बोले, इन्ना था, यूं बता दिया, बता दिया, तू बैठ जा, बैठ जा, माई, तू है काली। माई। ए, ए, बताओ, बताओ, अरे भौजी, और मारे इनको, इनको तो मारा है। मारा जी। हमारे पूरा चीज खा गए। इनको मार के ले गया, मार। ए, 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 बैठ जा, बैठ जा, कहा था। तुम्हारे जिंदगी में ऐसा जहर बो, तू कौनो क्रिया के ना होबू, कौनो और के ना होबू। ए भट्टू, तो हमरे भौजी कितना निक के, कितना सुंदर के चुप रहो, चुप रहो, भियान तो का कर। बुढ़ऊ केस बड़ा हल्ला मचाया? हल्ला कुछ नहीं भाई, का बा? क्या हाँ? दू मेहरारू बैठी है, इन्हें के है? हाँ? अरे, है ना, पगलेटाऊ ससुर जवन बाटे हैं, दूसर बियाह का एक लाई है। एक्के बेटवा रहा, बड़ा घमंड कीर रहा। अबला देखा? देखा था ससुर, हंसत हैं सब। गाँव जवान मारा हमार नाक बोर दिया तू। देखा, पहले बात सुनो हमार। ए, ए, जा धस गया कि नहीं, चला जा, नहीं मारम ना। पहले तू बात सुन ले। पट से बैठ चुप मार के तई। जवन ई गाँव देश बा ना, इन्हन सारे हमका खाए के ना दे, एक दिन हमारे खाए के ना रहे। ये सारे चाहे हंसे चाहे रोवे, हमसे गाँव देश कुछ नहीं मतलब बा, हमका सिर्फ और सिर्फ अपने रानी से मतलब बा। अरे ससुर, ये हंसी सावत करावत हूँ। तो लेके जाता कहाँ अपने रानी के? बैठ के मुँह बिकने से जिन बनो, बता देते ना, ना तो यूं जोई दी। हमारे तो जुतवा निकाले भी मारब। हे, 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 ससुर, लाज शरम नाई बाटा ये, हाँ? अब हमार मेहरारू आई है, तू का मारबा जूता ससुर? अरे हे, तुरंत कहाँ से आई रे? भाग, भाग, जा। देखा, ई देखा, अब देखा, पतोहू के राखत हन, देख लिया। ए, ए, ससुर भाग जा, ये हमार बाप पूत के, हमारे फैमिली मैटर है, हमसे चाहे जौन करी, तुरंत भाग ऐसे, जा। चल रे। जा, जा, चला जा ससुर, तोहरे घर हमसे नाहीं, तू सब का करे आई हैं? ससुर मजा लेवावा, तोहरे चलते सारे कुल होता है। बाबू, अब बात सुनो, देखा बाबू, देखा तू ही, देखा बाबू, तू मान निको बाबू है, हल्ला झगड़ा तू ही करता, ठीक है? अगर तू प्रेम से मान जा, देखा, हम इनसे बियाह कर ले, तो इनका हम लेके रहब, हमारा आधा बांट दे दे, और जानते हैं, हमें मेहरारू से तू अपन बियाह कर, तू अपन निकल के रहा। पगलू नहीं के झगड़ा हल्ला करता है ना? चुप रहा, चुप रहा, चुप रहा। हाँ। ठीक बाटे, चल, चौथा हिस्से तो लगा देते हैं भाई। हाँ, वो बांट दे। हाँ, आवा। आवा ससुर, आवा। देख, ई जौन मढ़ई बाटे ऊपरी वाली ना, अपने मेहरारू के भियान से लेके हिम रहते जा। बाबू एकदम पागल आ का यार, हमें जंगलवा में रहबे यार। नाही तो काम घर में दे देब जगह है यार। देखा बाबू, बताई बात सब, जौन पक्का घर नहीं ना अपन, हाँ। और पतरा वाला घर, हाँ। ओका जानते हैं हम लेब का होते, अपने रानी के लिए आके रहब, और तू जानते हैं इनके लिए कि जंगले में रहा, चाहे मढ़ई में रहा, चाहे कतौ रहा, चाहे जौन छेड़ी वाला घर बा, ओमर रहा, ओसे हमसे नहीं मतलब बा। ए, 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 ससुर, ए, ज्यादा कानून आए ना, जितना जगह जमीन बा, घर दुआर ना, सारा अपने पतोहू के नाम लिख देबे, भियाने जाए तहसील में हम। अरे, तो ऐसे कैसे लिख देबा पतोहू के नाम? हाँ? कैसे, कैसे? कैसे? जैसे हमार मन कहे वैसे। बात सुना, बाप है, बाप के नहीं रहना है, भुला जब, ठीक है? ए, हमारे तू बेटवा है, तो बेटवा के नहीं रहे। जानते हैं, हमारे खून सवार तो हमारे जाला मूड पागल होत बा। देखा, बात ऐसे पा, हम लखनऊ जाब, दिल्ली जाब, सुप्रीम कोर्ट जाब, हम जानते हैं, जज के लगे जाब, बड़े-बड़े वकील के लगे जाब, हम फैसला कराए के रहब और 1/2 कराए के रहब। ससुर, तहाँ सुप्रीम कोर्ट, दिल्ली, जज उज केहू काम में नहीं जाना, जहाँ तहसील में भियान लिखे हम सवेरे 10 बजे। ए बाबू, हे जानते हैं, हमारे मूड जिन सरका ना भुला जब जानते हैं, नहीं कटाई फटाई दबा दे, मर जाबा, ठीक बा? बिना देखो, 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 इनका ए। कटाई दबाऊ बा। ए, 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 ससुर, तू का भुला जाबा रे? तै के है, हम खुदे नहीं चिन्हते तो हैं। देखा, तू हमका चिन्हा चाहे जिन चिन्हा, उसे हमसे नहीं मतलब बा। हाँ। हमार हिस्सा दे दे, बस, उसी बात खत्म। देख ले माई, झगड़ा होत ए, बा, ए, चलते। ए, चुप रहा, पहले बात सुना बाबू, देखा, कचाइन और कबोधन नहीं चाहिए हम, हमार जो है हिस्सा दे दे, हमका घर दे दे, जमीन दे दे, ओकर बाद राशन पानी दे दे, ओकर बाद ना तोसे हमसे मतलब नहीं, तुसे कत्ता हूँ जा, बिलिया चाहे ऊपर पे रहे। कुछ न मिले, घंटा न मिले तोहका। अरे ससुर नालायक, तू इतना बहिजा बा, हमें पता ना रहा, तो हम हमरे कोखी में बैठा रहा, दलिद्दर कतौ कोढ़ी। तू ना जानते हैं, गलती जो ना तोरे यहाँ पैदा हो गया, जानते हैं, हमार जानता है, हमारा पूरी जिंदगी नरक कर दिया, और जो ना आज सबसे बड़ी गलती तू ही की है, जो ना इनसे बियाह करा दी है। अरे अरे जा जा। दहिजर कुनाती। चला पहले यहाँ चला, हमार भैंस गोरू कुल बांट दे। चला ससुर, आवा। हाँ, हमारे आवा। पास समय नहीं बे। चला, समय ना आई। आवा ससुर, आवा देख, देख ई जौन ठाठ बाटइ है, अबे गाभिन नाई भई बाटइ है, एका तै ले ले, जौन हाव गाभिन भई बाटइ भैंस, हाँ। ओका हम लेत हई, अब बियाई वाली बाटइ, हम जौन है हमार पतोह मिल के दूध माठा खाबइ। अच्छा, तोहार पतोह और तू दुने कहते दूध माठा खा, बॉडी बनवा, और हमार मेहरारू हम सब कहते ठाठ ले, एका बुढ़िया का करे खियाउब, बिना मतलब के ना दूध दे, ना कुछ दे ही। अरे दे ना ससुर, नहीं तो भैंस तो है, भैंस कहवाए। देखा बाबू, जानते हैं, जौन दूध देत बा, ओका हम लेब, और जौन जान ल ठाठ बना, ई तू ले। काहे से तू पुरनिया मनई है, और पुरनिया भैंसियो बा। तू ससुर हमार बाप है, हम तोहार बाप है, यहाँ एका बताओ। हाँ, तो हमार बाप है, तू बुढ़ा गया है ना? हाँ। तो बूढ़ भैंस ला, हम जवान है, हम जवान भैंस लेब। ए, ए, मनमानी ना चले बेटवा, मनमानी कत्ता उसने चल पे आए। रानी बोल, तू काहे के चुप मार खड़ी हो तू? हाँ, रानी बोल, तू काहे के खड़ी हो? बोला हो। बोल, तू काहे? तुझे जौन है ना, मुँह जिन टेढ़ करे। नहीं ना टेढ़ करी हो। हाँ, अब बुढ़ऊ तो बहुत देखत है, चपर चपर कब्बे से बोलत है, हम कुछ नाहीं बोलत ही ने, एकर फायदा जिन उठावा। हमरो जौन है ने, बहुत बड़ा बड़ा पुलिसे और वकीले से संपर्क बाटे। अरे, हर हर दिखाते ही हो ऐसे तू देश में आई। अब हाँ, ज्यादा नहीं बोला, बता दी थी, बोलाऊ बगर ना, जितना देह के चमड़ी बना, कुल छोल लई जाई ही। देखत है, देखत है। चढ़बू ना? हे, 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 चुप रहा, चुप रहा, एकर में, देख ले। चुप रहा, पहले सुनो बात। हमरे मेहरारू जानते हो, पुलिसे से बड़ा बड़ा जानते हो, वकीले से संपर्क बा, बोलाएगा ना तोहार दुनिया के ना, लेकिन ना जेलवा में सड़ाई दे। अरे कहाँ का पुलिस दहिजर कुनाती? हे, तै बोल जिन ज्यादा, एकदम भाई, एकदम लड़ाकू भाई, गाड़ी और सीख का आई है, एकदम कोछा मार के आई है, झगड़ालू दिखाते हैं। अरे हे, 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 कुकुरा, हे। मारा हे। जिन उनका। बहुत मार चुकू कब। ए, देश के माई बोला जिन बताए देता है ना, अरे, ये पार हाँ, होबू देश के माई तू ही। हाँ, हर हाथ ए, ए। हमारे भतारे लाए। सिर्फ देखे खातिर का मोट के भैंस है, मर तू नहीं का? मार। छुई देबू, हमारे पता होई कि ना? हाथ गोड़ तोड़ बैठाई दे तोहार हम। नहीं कि ना छुआ, बहुत मार, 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 मार। दे, मार दे। मार। मार। भैंस के आज बताए, हमारे भतारे लाए, ये घात ना रहो। मार, मार, मार। मार, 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 मार। ये बहादुर। मार दे। झोटवा पकड़, झोटवा, झोटवा। बाबू जानते हैं, बाबू जानते हैं, हाँ। हमारे मेहरारू इनका मारे हो तो का हम मारे। ए बाबू। भाई मारो ससुर ना, पागल है, पागल भाई रहता है एकदम, हाँ। हम पागल हो चुके हैं, हमारा दिमाग नहीं काम करता। चलो, उधर, उधर, उधर। बाबू, भैंस बियाए ना, दूध पीबे, मोटाब तब एक मारब हम ना। हाँ। पपाई रे। हाँ। अबे कम मोट यही, और मोट होई। देख, देख, अब कबोधन जिन कर, हमरे ज्यादा सख्ती ना लड़े तो से जाने। हाँ। हम चलते आराम कर रही। आराम करबा त का, पहले बाँट दा, क्लियर कर दे, पूरा फाइनल हिसाब कर दे, तब आराम कर, चाहे जहाँ जा। चल ठीक बा, एका तै ले ले सारे चुप मार के ओकर। एका ना लेब हम, हम एका ना लेब, हम जौन भैंस गाभिन बा, हम ओका लेब, बस। तोहे कुछ ना मिले, भाग, घर छोड़, भाग हमार, घर छोड़ के। ए, अब हम भैंस के तो छोड़ के लेके भागब। भगवा दे ससुर, पुलिस बुला के ना गाड़ी चार बेट्टा फाड़े ना, सही हो जाबा। देखा बाबू, जानते अब हमार जानता जौन है पानी ना सर के ऊपर जात बा, अब हमार मूड पागल होत बा, ठीक है? पगला ससुर, यहाँ हम खुदे चला जाता ही है। तू कहाँ जाबो, तोर पीछे पीछे आब हम। हाँ, आवा, आवा ससुर। चला। आवा तू। चला।